ई यार कौन लमडा है, सारी पकड़त बा छगड़िया है। ए लमडे, ये कहाँ ले जाता हो? लादे भैया। कहाँ लादे? तो वही डिसमिया पे। इधर आओ, इधर आओ। चलथई यह गाँव में आज नात बात बन के, नकली नात बात बन के चलथई, पूरा गाँव वाले के लूटब आज और सबके साथे जौन बा धोखाधड़ी करब। चली बैंक में जमा कर दी भैया। का हो रिश्तेदार? का भैया? के हुआ भैया तू? रिश्तेदार न हुआ हमार? जा राजू नहीं के, रिश्तेदार हुआ राजू नहीं के, हम रिश्तेदार लागे तोहार। नौतवा खाए गवा रहा है महिलामपुर में। भैया हम तोहका भाई पहचानत नाहीं न भाई। महिलामपुर में नौतवा खाए गए रहे कि नहीं? अरे भैया हम तोहार रिश्तेदार ना होई भैया। तोहार साइकिलिया हैरान रही जब, साइकिलिया हमहिन मिलवाए रहे हैं कि नहीं? अच्छा अच्छा, साइकिलिया, हाँ, जौन बीकापुर में हैरान रही। हाँ, हाँ। और तो एक ठो लंगड़ा रहा जौन उहे बताइस ही। हाँ। अच्छा अच्छा, हाँ, कुछ कुछ याद आवत है, अब लेकिन वही दुकानिया समोसा वमोसा खात रहा बैठ के। लेकिन भैया हम तोहका पहचानत ना भैया। यार हम तोहरन हियाँ आवत रहेन ही। अब तू हमहिन के ना पहचानता है। हमरे हियाँ आवत रहा भैया। हाँ, अब तू रिश्तेदार हमार होई के ना पहचानता है। अच्छा भैया, अपन नमवा बताई दिया भाई। हमार नाम राजेश है। राजेश है। हाँ। एक जने हमरे गाँव राजेश चौरसिया हैं। अच्छा। तो अरे भैया, गउँवा कहाँ है भैया आपका? गउँवा हाँ महिलामपुर में है। महिलामपुर? हाँ। अच्छा, तो एक जगह नौतवो खाए गए रहन यार, पता ना यार, कुछ कुछ ध्यान आवत बा यार, नौतवा। ध्यान आवत है ना? हाँ, ध्यान आवत है। अच्छा, अबही ध्यान आवा। अच्छा भैया, कौन काम है भैया? काम यह है हाँ भैया। कि हम तोहरे हियाँ आवत रहन। अच्छा। हमार मोटरसाइकिल बिगड़ गई। तो का करा जाए? तो वो एक काम बतावत है, हम का करे जाए, तुमसे एक चीज बतावे चलत है हम। हाँ, हाँ, बताओ भैया। कहत रहन वह पैसवा दे देते, गड़िया वड़िया बनवाए ली, तोहरे हियाँ आवत रहन हम। का बताई भाई यार, 5000 ले जाती यार, बैंक में जमा करब यार, गजब मिल गया यार, इनका यार का बताई, हम तो हाँ कहले ही यार। चला ठीक, हाँ भैया। पैसवा वही चाहत रहा, हम कहे नहीं संझवा ले, नहीं सुबेरवा, नहीं दोपहरवा ले, पैसवा तुहे लाइके दे देबे हम। अच्छा चला ठीक, एक शर्त भैया, पैसा दिए भैया। कौन मोबाइल शर्त? नंबर भैया अपन दिए के पड़ी भाई। Mobile number? हाँ भैया। ले मोबाइल नंबर लिख लिया हमार। तो कितना लागत है भैया खर्चवा? खर्चवा यह लागत है 2000 रुपये। अरे बाप, 2000 लागत है? हाँ। तो यानी गाड़ी की दशा बहुत खराब है क्या? बहुत दशा खराब हो गया है, ओकर टायर पूरा खराब हो गया है, यही के ताय कहा थे, यही के ताय तोहरे हियाँ आवतो रहन हम। बतावा ले भैया, जवन जमाना आई गया है भाई, बताओ, 2-4 हजार रुपया निकल लेके चले के चाही, निकला रही गाड़ी से। चला ठीक है, पहचान ना, लेकिन नंबर भैया दिए के पड़ी आप। तो भुलाए गया, लेकिन हमारे याददाश्त वही बनी है। चला ठीक है भैया, ले लिया, लेकिन भैया लौटाए देहा भाई। ठीक है, हम लौटाए देबे, या संझा या सुबेरे या दोपहरे तक हम तुहे पैसा दे भैया, नंबरवा बताए दिया। नंबरवा लिख लिया। हाँ भैया। 93052। 93052। 36। 36। 44। 44। 7। 7। नमो राजेश चौरसिया है भैया। हाँ, राजेश चौरसिया है। चला ठीक है भैया। ठीक है, जय राम। भैया। का बताई, हमरे पिताजी कहे रहे 5000 देहे रहे पैसवा, कहिन जा बैंक में जमा कइ देहा। और हमरे रिश्तेदार बन के आई गए एक जने, और उनका 2000 दे दहन, बचा है 3000। चला ठीक है, कहे यहाँ गड़िया बनवाई के, और बे भैया जवन है तोहार पैसवा लौटाई देबे। चला ठीक है, विश्वास पे दे ही, हमरे साथी विश्वासघात ना हो, ठीक है भाई, चला ठीक है। हे भगवान, नेपाल में रहन तबहे ठीक रहा, बैठे बैठे लैपटॉप चलावत रहन, बढ़िया 50-60 हजार रुपया मिलत रही। अब हियाँ घरे आई गएन, यह छगड़ी रिहड़ी बहारे के पड़ता है हमें। हमार मन कहता है फिर चला जाई हम वहीं, वो ठीक रहे हुआँ रहा। का रिश्तेदार, नमस्कार। का भैया? पहचाना ना का? नाही यार, लेकिन लागत बा जैसे कहूँ तोहे हम देखे जरूर है। यार, सथवा जौन बा नेपाल में दोनों जने रहवा जात रहा, कमावा खावा जात रहा वहीं। अच्छा, जब हम कंप्यूटरवा चलावत रहेन तो वहिन के हुआ तू का भैया? हाँ, हाँ, समझ तो अरे गया। भाई, का बताई, चीन्हे में थोड़ा टाइम लाग गए। हाँ, चीन्हे में टाइम लागिन जात है, काफी दिन होइ गए रहत हमें तोहे। हाँ, हाँ, मुर्गा उर्गा वहीं खावा जात रहा। नाही यार, हम मुर्गा उर्गा ना खात रहे हैं। तो होइ सकत है फिर जौन एकवा जने रहे, वहीं रहे, वहीं। हाँ। तो कैसे बहिरिया गया इधरिया? रिश्तेदार। हाँ। वही रास्ते हमार गाड़ी बिगड़ गया है। हाँ, तो? तो वही तोहरे इनके लगे आवा रहन। तो का हमरे लगे आए तो आज ठीक होए, मिस्त्री के लगे ले जा, दुकान पे दिया। यार, हम तोहरे लगे कौने काम से आवा है, एका तू भाई जानी ना पाया। हाँ, तो ओका बतौबा तबे तो जानब। तोहरे लगे आए रहे हैं, पैसा चाहत रहा। पैसा? हाँ। पैसा न मांगा भाई, जेबी में देखत है का बा, यह टाफी भाई। अब है गड़िया हमरे लागत गए 2-2.5 हजार रुपया। यह टाफी बा भैया रिश्तेदार, यह मुँह मीठा कइ लिया, पानी पी लिया, वहीं बाय बम्बा। और हमें आपन ही रियणी गुसू बहावे दिया। नेपाल के काम ना है कि बैठे बैठे पैसा मिले का है। काहे कंप्यूटर चलाऊ भुलाई गए का? भुलाए ना गए, अब याद आवत या भाग के जाए का है। लेकिन रिश्तेदार यार, हम तोहरे लगे आशा कई के आवा है। तो भैया तू रिश्तेदार रिश्तेदार कहत आ यार, कहाँ के रिश्तेदार हुआ? हम सबका चीनी रिश्तेदार यार, तू हमरे सथवा हुआ नेपाल में रहवा ना जात रहा, तोहरे ध्यान ना आवत बा। नेपाल में तो हम 365 जने साथे रहत हैं, अब केका केका हम अपने दिमाग में बैठाए रहबे। रिश्तेदार, लेकिन यार तू भाई रास्तों हम तुम्हें देखे न भाई, जल्दी में है। तू भैया हमार कौन रिश्तेदार हुआ? मौसी के लौंडा हुआ कि बुआ के लौंडा हुआ, केका लौंडा हुआ, जौन तोहे हम चीन्हत नाई ना? नाहीं, मामा के लौंडा होई तोहरे। अरे यार, तू हमरे मामा के लौंडा खान नाई लागत हा। यार, बीकापुर में जानत है कि ना बीकापुर? बीकापुर तो जानित भैया, लेकिन बीकापुर में हमार कोनो रिश्तेदारी ना है। क्या यार रिश्तेदार, तू ऐसा आदमी है कि हमें भुलाई गया तू, है? मतलब कंप्यूटर चला वाले दिमाग का तू आवा है यहाँ मत। तू पहचान ना पावत है बस तू हमें। तेल डाल हमार दिमाग फूके आवा है, हम तुम्हें चीन्हन ना है, एक काम करा कर ले निखरिया। रिश्तेदार, लेकिन यार तोहरे लगे आशा कई के आवा है, जौन कहा थे ओकर कर देते यार। हमरे लगे पैसा ना बाय, खाना पीना खात हुआ तो खवा हम तोहरे लगे अउता रहे। हमरे लगा आवत रहा, लेकिन हमें लगा पैसवे ना बा, तू रखे हुआ तो 100-200 हमें दिया, हम ईटा सब लाग मनई लगा के बहुआए दी। जा यार, इससे यार तू कंप्यूटर चलावत रहे, आज तू गुह गोबर यह फेंकत है। अच्छा जा भैया, चला जा, तुम्हें हम पकड़ लेन, तू हमारे रिश्तेदार ना हुआ। बीकापुर में पहली बात तो गलत रिश्तेदारी बतावत आ तू। बीकापुर में हमारा कौन रिश्तेदारी है? जा यार, रिश्तेदार तू बहुत बेकार आदमी है यार। एक काम करा भैया, निकल आप। जा यार। ससुर है, कहानी कहाँ कहाँ पागल चिरकुट आई गई हैं, कहिए तोहार रिश्तेदार हुई, तोहार फुफ्फा हुई, और ना जानते कि दुनिया कितने आगे चलती है। इनका चपरन में हम पैसा चली दे दी, इनके सरऊ गाड़ी बिगड़ी है। का बताई यार, उ पहचाने से इनकार होई गवा। अब अकेले हइयो बाय, चलथई पैसवा धरे हुए जेबिया में है, चलथई ओके छोड़ के लेके भाग जाब। रिश्तेदार, फिर आ गया। रिश्तेदार यार, पैसवा दे देते यार। कटोरा दे दिया, तई जा लेके रोडे बैठ गया। दे दिया यार रिश्तेदार। निकाल लिया, निकाल लिया, कुछ होइए ना ना। जब से नेपाल से आए, तब से 1 रुपया ना है ना हमरे जेबी में। हम खुदे दूसरे मांग मांग के खात ही। कौने आदमी के लगे भाई चला आयन हम? आवा रे, चूतिया बनावा भा, भले का पैसवा हम घरा रख दे रहे, नहीं चुअर आए, चुअर। सब रात में ड्रोन कैमरा लेके चोरी करता है, दिन दिहाड़े में चोरी करता है। यार, केहू देखातो ना ना हमरे घरहू के, हमरे लाग बा भूख है। और कौनो देखातो ना ना जौन है, दोपहर होइगा, सुबेरे से आए हमरे। और हमें अब गुस्सा लागत बा जौन है, भूख बहुत जोर लाग बा। कौनो देखातो ना ना कि जौन है, उन्हन का देखा के चला जाई जौन है खाई। हे भैया, हे! का भैया? तू क्या हुआ भैया? अरे यार, यार। हमें लागत कौनो दूसरा है का यार, हमसे भुलाई गया यार का? बताओ। यार, हमरे भूख ही लाग बा, पता नहीं कौन लौंडा दूसरा है। खाना खाए जाबे है का? हाँ यार, बहुत जोर भूख लाग रही है। हम तो कहत रहने हैं, छगड़िया देखते थोड़ा देर जौन है, हम जाए खाए आई खनवा तो फिर जाते हैं। नहीं, तू जा खाना वाना खाया, हम छगड़ी तोहार देख के, ठीक है? हाँ, ठीक भाई। लेकिन यार, हमें का चिंता ना है यार, ये पता नहीं किस आदमी है यार, एक गोहराई ले हम। का भा भुनभुनाता है यार हम भैया? कहें यार, हमार छगड़िया देखे रहा भैया। हम छगड़िया देखे रहबे, कहबे छगड़िया तोहरे घर तक ले आउबे। यार, सुबेरे से नहीं जो ना हम खाना ना खाए, सुबेरवा आए हम छगड़ी चरावे, हमरे घरहू वाले केहू ना देखात बा, और हमरे लाग बा भूख, बहुत, बहुत तेज भूख लागी है। नहीं, तू घरे जा, खाना खा, हम छगड़ी तोहार देखे है, ठीक है? देखे रहा भैया, जौन है, आराम से, अब हम थोड़ा देर में खाए के आवत है। आराम से ना यार, हम प्रेम से देखब, तू परेशान न हो, तू जा घरे। हाँ, लिया डंडवा ले लिया भैया, ना मरकावा बा, खसिया बा। ठीक है, ठीक है। ना चाँप दे फाड़ जाबा। देखे रहा। हम आवत है आधा घंटा में। ठीक है। देखा, यह है दिमाग। वो हमें पहचानतो ना रहा, ना हम ओका पहचानत है। और देखा, लक्ष्मी हमरे हाथे में है। अब के देखा, एक आध चिकवा को बुलाए के, सब दिए अब छगड़ी बिये 50-60 हजार के, अब भाग चलब दूसरे के लगे। बेचबा हो? हाँ, बेचब। देखा, देखा, चिकौना आई गवा, अब किस्मत के हम लकी बन गए अब, और लक्ष्मी हमरे हाथ में आई जाई है। अब खतहरिये खतहरिया हम निकल जाबे, अब केहू जानू न पाए, अब सीधा सीधा वैसे निकल जाब अपने घरे। सात, आठ, नौ, 10, 11। 11 डिब्बा है। दुई, दुई, चार, तीन, सात, सात, चार, 11, 11 छगड़ी। बेचबा? बेचा पूरा। पूरा बेचबा भैया? हाँ भैया, पूरा बेचबा यार। बात ये है ना कि जौन बा बीमार है केहू घरा में है। अच्छा, अच्छा। और बड़ी पैसा लागत है, वहाँ 3 लाख रुपया लागत है। और पैसवा ना बटुअर पउबे, तो जौन बाटे, जौन बीमार बाटे हमरे हियाँ, वो भाई बहुत दिक्कत होइ जाए फिर वो। अच्छा। जानता है कि नहीं? और यही के ता हम पूरी छगड़ी और खस्सी पूरा बेचब हम। तोरे आए ना? आए हमरे। ठीक है फिर। कितना मांगत है? बहुत मुसीबत यह है, तब भाई बेचत है। अच्छा, अच्छा। अब मुसीबत न परत। हाँ, हाँ। तो चिकवा हुआ चाहे जौन हुआ। सही है। हम बेचित ना। सही है। काहे से एक दाँय जौन चीज बिक जात है, दोबारा हाथे में ना आवत। ना आवत, सही है। ओका दोबारा हम खरीद ना पउबे। हाँ, हाँ। तो कितने में बेचे थे? कितने में का दाम वाम लगाए या कुछ नहीं है? हम दाम यह लगाए हैं कि 60,000 रुपया। 60,000? हाँ, 60,000। 11 ठी बाय? हाँ, 11 ठी बाय। 60,000, हाँ। काहे चौकत है? 50 न लगउबा? 50 में एक्को पैसा, 60 में कम न होए एक्को पैसा। एक्को पैसा न कम होए। 50 बिल्कुल न लियब हम। अच्छा। हाँ। तो फोन में मार दे। फोन पे मारे के परे और चरवहुनी दिए के परे 500 रुपया। ए यार, यस ना करा भैया। चरवाही 500 रुपया दिए के परे, काहे से हमरे हियाँ एक ठी नाती बा है। अच्छा। हाँ, नहीं कहे कि चाचा जौन बा चरवैया ना ले, हाँ। चलो ठीक है, 500 और ले, और का। लाओ फिर मार दी। स्कैनर करबा का? स्कैनर पे? हाँ। लिया, फिर नंबरवा लिखी कि स्कैनर दी? स्कैनर दिया बस। लिया। बस हो गया। का नाम है, गुलजार? हाँ, हाँ, गुलजार लिखा है। हाँ, 60,500 आई गए। हाँ। चला ठीक है भैया, चलते ही हमारे। ठीक है भैया, जा फिर हम कल लुआई फटाक देनी, फोन करी गाड़ी आवे हमरो। काहे बजरिया हुआ है? हाँ, बजरिया हुआ है कल, तो मार्केट में भेज देबे। चला ठीक है, हम चलते हैं। ठीक, ठीक, ठीक। जय राम। जय राम। हेलो, अरे भैया, वह चार पहिया ले आओ तो डिसमिया, यहीं छगड़ी खरीद लेन ना, 11-12 की भाई। वाह, खाना वाना खाइ लेहन, चली देखी वो लौंडवा के देखाए का आवा रहन, पता ना है, देखत बा, कहाँ बा, घाम में मार झुरात होए बेचारा, चली देखी। ई यार कौन लौंडा आए सारी पकड़त बा छगड़िया, हे, हे लौंडे, कहाँ ले जाता हो? लादे भैया। कहाँ लादे? तो वही डिसमिया पे। इधर आओ, इधर आओ। इधर आओ। का है भैया? कहाँ छगड़िया ले जाता भैया? अरे, ये खरीद ले भैया, ये का हम? कैसे खरीद लिया तू? अरे, ये चरावत रहे यहीं। अरे, चरावत हम रहन है। अरे यार, केहू और कह रहे हैं? केहू और बा कि नहीं? और के बा यार, वो एक ठो लौंडा जात रहा, यही कौनो, वही कहाँ हम रखाई गवा रहन। खरीद लेन हम। तू खरीद लिया? हाँ। और लौंडवा सार का हमें पता है, हम गिन ले, हमका पैसा सामने दे दे। यार, जो ना है, तू बताओ, ये हमार छगड़िया हमार या भैया? का यार, हम खरीद ले, लेके जाते हैं हम अपन। ऐसा कैसे ले जाबा, बताओ ता, जो ना है। हमार छगड़िया हम दिए ना भाई। नहीं भैया, हम लेके जाते हैं। अरे, ऐसा ना करो, नहीं मारा बब्बा, दुइ तीन लपोटा भाई। अरे यार, वो के रहा यार, ये हमें का उल्लू बनाए गवा। उल्लू चाहे जे बनाऊ, हम छगड़ी दिए बना। भैया, हम पैसा दे ही भाई, छगड़ी लेके जात है। हम छगड़ी ले ना जा दिए भाई। वो कौनी यार का लौंडा गवा, का बताओ मैं पहले। इधर का गवा है? हाँ। और जब तक हम आए ना जात, तब तक ले ना जाए छगड़ी, हम जाते हो का हेरब सारे का। ठीक है। इधर का गवा। ठीक है। का बताई यार, जब से ओके छगड़िया बेच देहन, तब से जौन बा हमार दिमागे ना काम करता है, दूसरे के धन बेचे के ना चाही। यही वरिया के यार बताई ना, देखातो ना, ना कहूँ। यही वरिया कावा? हमें लागत यह परा बा यार। यार, हमें लागत दारू वारू पी ली का इतनी जल्दी? ए लौंडे। क्या हुआ भैया? चिन्हन ना, ना का? उठा। पी लिहा का? अरे भैया। तू का छगड़िया हम देखे कह रहन भैया, जौन है, तू हमार छगड़िया बेच डारिया। का बताई भैया, जब से हम तोहार छगड़ी बेचेन, तब से हमार दिमाग उमाग नाचत है। इहे हम दिमाग में अपने सोचेन कि केहू धन ना खाए के चाही भैया। हाँ, तो का शीशी लगाए होबा, तब दिमाग ना काम करता है। भैया, दारू ना पीत भा, बहुत परेशान होइ गए। लाओ स्कैनरवा दिया भाई, पैसवा डाल ली। अरे, तो स्कैनर हम थोरो ले है, वो चिकौना लेहे होबा, केकरे भेजे रहे? हाँ भाई, चिकौना के। हाँ, तो वही के पा वापस करा। पैसा मंगाए है, गटैया उटैया तीन वो चली जाती है। वापस करा। हाँ, ठीक है। डाल देन भैया, देख लिया। हाँ, गुलदार, ठीक। चोरी ना करे रहन भैया। हाँ, हाँ, ठीक बा। दूसरे के धन कबो खाइत ना हम। तब बेच के भाग आया। तब से यार हम परेशान बहुत हैं। हाँ। हाँ। तो दूसरे के धन बेचबा जौन है, परेशान ना रहबा। चूतिया समझे हा का एकदम से? नहीं, चूतिया ना समझे भैया। का भवा तुमका? यार, हम जब से छगड़िया बेच देहन ना, तब से हमार कुछ दिमगवा का काम ही ना करत भाई। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो पानी वानी डाल दी का ऊपर हाथ? हाँ, हाँ, पानी वानी डाल दिया भैया। पसीना होइ गया हो। चला ठीक बा, जौन है, ओका में यार जौन है, कहे देखे छगड़िया हमार, कहूँ लइके लाद न लइ जाए। आज के बाद ऐस काम करे ना, ना है बहुत ऐसे जौन है यार, तो ठीक होइ जाता है। नहीं, नहीं भैया, आज के बाद ऐस काम न करब हम। चला, उठा। भैया। तोहार घरा कहाँ है भैया? हमार घर भैया ही भैया बात है। हाँ। हाँ भैया। ऐस काम न करा करा भैया, जौन है। नहीं भैया, ऐस काम कबहूँ न करबे भैया। जा, ऐसे निकर जा, आराम से निकर जा। ठीक है भैया। ऐसे चला जा। ठीक है भैया, हम जाते हैं। अरे चूतिया, चूतिया लौंडा सारे जौन है, बताओ, जान पड़ता है पिए फिरता है एकदम। चला, कौनो दिक्कत नहीं ना, हमार पैसा मिलिन गा है ओके, चिकौना के भेज देहन बा, कौन दिक्कत बा अब? यार, दिखाते नहीं ना भाई, भाई। अरे हम आइ गए भैया, पैसा आवा तोहरे मोबाइल में देखा। अरे पता नहीं कौन चिकवा हुआ जौन है, उल्टा सीधा। नाम से आवा बा भैया। हाँ, चला ठीक बा, पैसा आइगा ना? हाँ, हाँ, आइगा। ठीक बा, जौन है जा निकरा। हाँ भाई, दोनों जंगल में फंस गए हैं ना। बताओ तो वहाँ। छगड़ी वगड़ी लेके छोड़े हुए यार कहूँ। नहीं तो हम छगड़ी छोड़े रहे ना, हम ओका देखे कह रहे हैं। और जा, चला जाना है, तब तुमका पे दुइ तीन लप्पड़ मारब अब्बे। भाई। बिना जौन है सोचे समझे जौन है छगड़ी ले लिहा तू। सारे चूतिया, चूतिया हो सारे जौन है चिकवा ऐसी तैसी। छगड़ी दूसरे खरीद लेंगे।